ए छोटकऊ, यू बताओ, यू आलू तुम किसे पूछ के बेच डारे हो, हैं? आलू है हमार बड़कन्ने, तो आलू देहन सारा हम बेच, तुमसे का मतलब? यू अधिया पे यहाँ खेतवा हमरा तुमरा आधा आधा है कि नहीं है? हाँ। आधी हम पाँस देहन, आधी खाद देहन, पानी के पैसा आधा देहन, मंजूरी के पैसा आधा देहन, तो आधी फसल तो हमरी भई। हाँ, तो आधी फसल तुमका देहे तो हन वद्दे किनारे। ई आलू हमरे आए? कौन? ई आलू? आलू वालू तुम्हार ना, तुम्हार वादे हरी हरी जौन फसल यादे परी है, हाँ। या तुम्हार या बात पहिले न होइ गई रहा है कि जमीन के हिस्से में जितनी फसल होई हमार और जमीन के ऊपर वाली तुम्हार, तो बौका बौका तुम्हार होइ गए। तुम बहुत बेईमान आदमी हो। तुम बहुत बेईमान आदमी हो। हाँ? तुमरी ऐसे कैसे नहीं, ये बहुत बेईमान है गवा। अबहिन जाके हम फैसला करे खातिर बोलायल है यार, हैं? फैसला पहिले बहुत बड़े बेईमान होइ गए हैं। बड़कन्ने, फैसला पहिले न होइ गया रहा, यह बात तुम्हार गलत है। बात गलत है? तोरे कतना बेईमान हम आदमी देखबे नहीं करेन। यू बता, हमका फैसला यू होए के चाही कि आधा आलू ई खेत में जत्ता भवा हमका मिले के चाही कि नहीं मिले के चाही? जब बात पहिले बहरा, तुम बहुत होशियार हो, गेहूं वेहूं बोआवत हो तो कहा थे ऊपर के लिए अबे, अब किलम हम आलू बोए देहन तो हम नीचे के लिए अबे। नाही, यू कौन तरीका है बांटे कि जमीन के नीचे, जमीन के ऊपर? हमका आधा आलू चाही। आलू, आलू को ना मान मिली। जाओ। जी का बुलावे के बुलाए लाओ, फैसला होई गा रहा पहिले, न लाठी चल जाई, कहाँ लाठी फरुआ लाओ। हम जाके अबहिन बुलायल है, आए रहन, फैसला अबहिन होई। ले यार, आलू भराओ, ले जाओ घर का, ना तो मारपीट होइ जाई है आलूअन के चक्कर। छाट दे भैया। जल्दी जल्दी छाटो। यू भैया इतना बड़ा बेईमान आदमी है कि भैया फैसला तुम करो, तुम बड़े बूढ़े हो गाँव के। बात तो बताओ पूरी। अच्छा, इनका लेके आप फैसला करावे, हम आज तक कोई फैसला माने नहीं, हमार फैसला ई करी हैं। रुको बे, याक बुरिया आलू तुमका देबे, घर ही ले चले जाए, हमरे लंका बोले हो, ठीक? बात तो ठीक, चलो। आओ भैया, फैसला करवाओ इनसे, देखो, यह बात गलत है कि नहीं? जब बात पहिले होइ गई रहा कि फसल जौन है, जमीन के नीचे वाली हमार रही और जमीन के ऊपर वाली इनकी रही, तो इनके हिस्से में फैसला होइगा तो मैं कौन, तुम काहे चिल्लाए रहे हो यार? बौका इनके हिस्से में आवा। जब पहले ने कही ले हो फैसला तो मैं का बुलावे वाली बात चचा, यू झूठ बोल रहा है। झूठ का जो झूठ बोली तनी खाते नहीं यार। अरे चचा, हम तुमका अपना फैसला करावे ला रहन कि उल्टा तुम हुआँ बेईमानी करवा रहे हो। जौन बतावत बात तो कि सही है या? जब यार इनके में यहाँ बौका आए हैं तो बौका ले अपन जाए। अरे ज्यादा हो तो तब ले ले बत्ते ऊपर हुंदार। इनका याक बुरिया इनको आलू दे देब। कटे पिटे आलू का करब, हमका चाहिए आधा आलू। का एहसान समझो तुमका जो देहे देते हैं यार। हाँ। तो तुम्हारे उधर परे हैं। हमरी बात तो सुनी हो। जब यहू तो बताओ। अब तुम इनका पढ़ाओ ना, ज्यादा अपने तरफ ना लाओ। अरे चुप हटो ना, बे बताए जहाँ जी का बुलाए लाओ, अब फैसला होइगा। तुम्हारे जब बात होइगा तो मैं का? जब तुम्हारे आदमी कह रहा है कि हमरे लंका सब होए, तो तुम काहे अब उलरत भी हो? चचा, लाठी चली है, बता दे इनका। पहले नहीं कही लियो फैसला, फैसला में तब बुला रहा कोई कहीं, हाँ। नाही चचा, यू सुनो। हाँ, सुनाओ। यू कहे कि बटाई में यहाँ गेहूँ आलू बोवा जाए, हाँ। ठीक, तो हम कहें ठीक। यू कहे पाँस के रे 20,000 रुपया देहो, तो हम पाँस के देहन, जोताई के रे आधे पैसा देहन, वहू देहु। मजूरी के पैसा देहन, वहू देहु। और बाद में यहाँ कहे कि भैया, इमे दवा छिड़के के पड़ी है, वहू देहन, हाँ। पानी लागा, जे पानी के पैसा आधे देहन। तो यू बताओ, हमका आधा आलू मिले के चाही कि नहीं मिले के चाही? आधी फसल मिले के चाही, आलू थोड़ो। फसल में जौन तुम्हारे हिस्से में हो, तुम्हारा तो परा है यार। हाँ, तुमका जो है आधी फसल चाहे तो फसल बदे अपन उठा लो, जाओ। तुम बताओ, सही है कह के बिल्कुल सही के हो भाईजान, और इनसे कह दो अब जाए ना, इनके अब लाठी मारब, उनका जेल करा दे। भाई, भाई, लड़ाई ना करो। लड़ाई ना हो, अब तुम जाओ, तुम जाओ, तुम जाओ। तुम बेईमान, बताओ, आज पलट गयो, बताओ, यहाँ कोई फैसला है? फैसला होए, वहाँ तो करब हम। जाओ, तुम घर से बुरिया ले आओ, जाए आलू भर ले जाओ अभी। निकल जाओ, निकल जाओ, निकल जाओ जल्दी। हम फैसला हो गया है, तुम हियाँ से नहीं, जल्दी जाओ ना। दबाओ यार, हमसे बताई दे, न हाथ छूट जाए तो हिये कत्ल हो जाए खतबे में। हाँ, बताओ। फिर हमहू भूल जाए, तुम हमारे बड़े भाई आओ, फिर लाठी चली है, हमहू कुछ नहीं जानी। यू बता, तुइका मरे के नहीं है का? तुइका ऊपर वाले कुछ डर नहीं है? इतनी बेईमानी कर रहे हैं। हमका काहे को डर नहीं है भैया? आलू सब बेच दें, जल्दी भर के ले जाओ पैसा भैया, हम सब जमा के आए। आलू छुए ना, एक आलू जो है खेतवा के बाहर चला जाए, हमहू देखी थे कैसे तुम आलू बेची हो। आलू हम सब बेच दें, पैसा धरियन बैंक में, अब यहीं बाहर उखाड़ो, हम रहन जाए। ऐसा है, देख लेबे तुमका बहन, हम जाके दूसरा आदमी बुला के लेबे, कोई तो ईमानदारी वाला फैसला करी है, बेईमान नहीं के। ये बड़कन्ने, तुम हुआँ जो है, मार गुस्सा जाता हो, नीचे के ले आबे, नीचे। ये सरसों हमार साझे में बोई है यार। हाँ। तुम इमा जो है नीचे के ले लो, हमका कोई दिक्कत नहीं है, हम ऊपर के ले खातिर राजी हैं। हमका पागल वागल समझे हो का? हैं? काहे भैया, का होइगा अब? आलुअन में यहाँ जमीन के नीचे आलू निकरत है, तो नीचे के फसल तुम लइ लेहे हुआँ, हैं? सरसों में यहाँ सरसों ऊपर होत, जड़े नीचे होत, तो हमका जड़े दे देहो, और यहाँ सरसों सारी तुम रख लेहो। यार बड़कन्ने, कितने बड़े हरामखोर हो तुम, कहूँ पे यहाँ नहीं राजी हो। हुआँ कहा था नीचे के लियाबे, हियाँ दे रहे नीचे के, तो अब तुम नीचे के लियवैया नहीं हो, ऊपर के लियाओ। तुम बहुत बेईमान आदमी हो, मक्कार आदमी हो, सब तुम्हरी मक्कारी समझित है। आलुअन में यहाँ नीचे केरे सारे आलू बेच लेहो, हमका खाली पत्ता पत्ता दे देहो, और सरसों में यहाँ जब ऊपर ऊपर केरी सरसों ले लेवैया हो, हैं, और नीचे हमका जड़े खाली दे, जड़े हम का करब, यू बताओ। अरे तो बड़कन्ने, याक बात अब तो राजी हो, हुआँ तुम नीचे ले नहीं, हम राजी नहीं। हमका जो है, अगर तुमका इमा चाहिए ऊपर की फसल, हाँ, तो हमका वो आलू में के आधे आलू देक परिहैं तुमका। इमा तो हम आधी लेबे करब, चाहे मार हुई जाए, या फिर ऊपर का अगर हमका नहीं देहो, तो इमा आधी आधी बटी। हाँ, आधी आधी जब तुम आलू नहीं बांटेहो, तो सरसों हम सारी काट के अपने घर पर रखब हम। काट्यो, देखी कैसे कटी लाठी। काटे का तुम्हरे साथी हुआँ कुछ ना करि पइहैं, जा हुआँ, बहुत बड़े आए हैं। देखो, फैसला हमरे मन का होए के है, तुमका जो है 50 किलो सरसों हम बंधा द्याबे जब कटी। ठीक है, ठीक। ठीक। ए बड़कन्ने, हियाँ आओ, फैसला करवाओ है। हाँ, इनका लेके आओ, फैसला करे। भैया, बात हमरी सुनो, यू आदमी इतना मक्कार है कि हमरे साथ घटा कर दिहे आलुअन में यहाँ। सारा आलू बेच लिहे तो हमका कहत पत्ता ले लो, आधी फसल में बंटवारा कर रहा। बताओ, ऐसे बंटवारा होत? अरे, पत्ता को का करिहैं वही लेके? भैया, बात क्या तय भई रहा है कि जमीन नीचे के फसल हमार रही, जमीन के ऊपर इनकी रही, तो इनके हिस्से में पत्ता बउका आए हैं, तो पत्ता ही बउका तो लिया है। अबे, अधिया में जमीन बोए तो आधी फसल देहो, पत्ता। नहीं, तो हम कहेन कि ठीक है, आलुअन में भी बेईमानी कर लिए, तो हम कहे थे सरसों में यहाँ, यू अब जमीन के हिस्सा नीचे आलुअन में ले रहा है, हाँ। अब इमो ले, हमका ऊपर केरी सरसों सारी चाहिए, यू जड़े जड़े खोद ले सारी की। नहीं, तो हम कहेन भैया हमसे गुस्सा ना हो पावे, ये हमारे नीचे ले खातिर गुस्सा रहा है। हम सब तुम्हरी मक्कारी समझित है, हाँ। ये जो है नीचे ले खातिर गुस्सा रहा है, तो इनका हम सोचे ला हियाँ नीचे दे दे, हम ऊपर ले ले, तो कहा नहीं, यहाँ हमका ऊपर यार, तुम बेईमानी काहे कर रहे हो? तो इनका पूरी सरसों दो, जब तुम पूरे आलू हम पूरी सरसों ले लेबे। हाँ, पूरी सरसों लेओ। नहीं भैया, हमरे तरफ बोलो, तुम कहाँ वहाँ जा रहे हो किधर? इनमें आधी आधी करवा दो, आधी आधी। तुम जानत हो हम कौन? प्रधान करे भाई यार, हम गाँव करे। भैया, तुम बताओ, सही बात है कि नहीं है? हाँ, हम यो फैसला तुम्हारा नहीं माने जब तक प्रधान नहीं है। अबे, इधर सुनो, हम अगर भैया से बोल देब कि ऐसा ऐसा तुम बोल रहे हो, बेईमानी करो अपने भाई से ना, तो तुमका जो है मरे मराए आदमी गाँव छोड़ दी, तुमका बताए दे। अबे ना तुमका कोई दावत दी, ना तुमका कोई तुम्हरी शादी बारात में कोई आई, और मरी जी हो अगर तो कोई मट्टी में ना करे ये तुम्हरी। इनका ऐसा आदमी है क्या तो कब्रिस्तान तो जगह दे वाली नहीं है। नहीं भैया, बड़ा अरे भैया, प्रधान भैया, तुम हमका माफ कर दो, छोटकन्ने प्रधान, और तुम जैसे फैसला करिहो वैसे हम फैसला मानब। तुम भैया जो है या पूरी फसल इनका दे दियो, ठीक है? पूरी? पूरी। आलू तो बेचिन डारे हो। आलू बेच डारी, सब बेच डारी, पैसा तो होइबे करी, पैसा आधा दे दो, हम सरसों आधी दे देबे। हाँ, पैसा का इतना कर्जा ले रहन, पैसा आलू बेच सबका कर्जा आधार देन। चलो भैया, छोड़ो, तुम सरसों ले लो, आलू छोड़ ले लेबे, ठीक? आधी सरसों नहीं मिली हमका। आधी कहाँ मिली है? मिली है तुमका सरसों। तुम्हार बाप रोज हमरे वहाँ आके चाय पी जाते हैं और फैसला हमरे हक में यहाँ करो, आधा बताओ, दिवाओ, ना तो जो है तुम्हरे बाप से हमसे कह के देब, वो हमका जानत ही। मैं करे दो शिकायत, जाओ, जत्ते बड़े नेता हो तुम। हाँ, शिकायत करी है। ये बहुत बेईमान है, तुमको भैया बेईमानी सिखा रहा है। हमको सिखा रहे हैं, हमका प्रधानी लड़े के है, वहाँ हम बेईमानी से लड़ब। तो लागत भैया, इनका समझा दो कायदे से, नहीं फिर बेईमानी कर ली। भैया, मरे जिए कोई ऊपरो जाए के है, ठीक है? हाँ भैया, ठीक है, हमको मरे के ऊपर जाके के, जौन भैया तुम कहियो, वहाँ फैसला मानब। बताओ, का करे गई माँ? तो फैसला जो कर दे, वह मान लो। का सरसों पूरी दे दे? हाँ, सरसों हमरी पूरी होइ गई। चलो ठीक भैया, पूरी सरसों इनका दे दे। अब चल लेन भैया, सलाम। हाँ, सलाम। ठीक बड़कन्ने, सलाम। जाओ भैया, अब तुमसे बंटवारा करके छक मारे ना। तो भैया, जो अगले वीडियो में कमेंट आए हैं यार, पढ़ दो। बिल्कुल भैया, नाम पढ़े दे रहे ना, इतना प्यारा प्यारा कमेंट लोग करत हैं, प्यार करत हैं तुमका। तो कमेंट आवा है खिलावन रावत भैया के यहाँ, लिखत है, "अजीज भाई, आपने कॉमेडी तो बहुत अच्छी चली है, ऐसे ही आगे बढ़ते रहना। राम खिलावन जेहटा, काकोरी थाना, जिला लखनऊ से।" राम खिलावन भैया बहुत बढ़िया कमेंट करे हैं, बस ऐसे सपोर्ट करत रहो। और भैया देखो, एक और कमेंट आवा है। हाँ। लिखत है, "हमारा नाम महेश कुमार है भैया, आप बहुत अच्छी कॉमेडी बनाते हैं, ऐसे ही बनाते रहें मेरे भाई, हम जिला अयोध्या से हैं, धन्यवाद।" महेश कुमार भैया इतनी दूर से नहीं देख रहे हैं, बहुत बहुत शुक्रिया भैया कमेंट के लिए। और एक और कमेंट आवा है, चलो उनको नाम पढ़ दिया जाए। पढ़ दो, पढ़ दो। ये हमरे भैया पिंकू तिवारी नाम के आईडी से ने कमेंट करी ने, लिखत हैं, "अजीज भाई, तुम्हारी वीडियो बहुत अच्छी पंचर वाली लगी। अरे। ऐसे मुझे, ऐसे ही बनाते रहें। मैं सीतापुर मिश्रिख से उमेश तिवारी। अच्छा, उमेश तिवारी भैया के बहुत बहुत शुक्रिया। बताओ, हमार इतनी बढ़िया वीडियो लाग पंचर वाली, तो भैया जो है वीडियो को लाइक कर देओ, कमेंट कर देओ, शेयर करना ना भूलो अपने दोस्तों के साथ। तमाम लोग वीडियो देख देते हैं लेकिन ना लाइक करत ना कमेंट करत हैं, तो भैया सपोर्ट करो और हमरे यूट्यूब चैनल के यहाँ नाम है फंजोयल टीम, ओका जाके सब्सक्राइब कर लेओ, ठीक है भैया? ठीक। और भैया, धन्यवाद। कमेंट बढ़िया बढ़िया करे तो अगला वीडियो में यहाँ तुम्हरा जरूर कमेंट पढ़ा जाए।